कब पतोहिया आई राम, कब पतोहिया आई राम, बूढ़ा रोज करे उपाई, कब पतोहिया आई राम। जय राम भैया, जय राम। और का हाल चाल? ठीक है भैया, राम विलास, बैठो। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया। अच्छा तो राम सहाय भाई, घूंघट कई मेरवा केर होत है, कई प्रकार केर होत है? अरे अब घूंघट, आज के जमाने में कोई घूंघट काढ़त है? हाँ। हैं? देखत हो, सब मेहरुआ वैसे उल्टा पल्ला मारे, सीना तनियाए चलत ही। हाँ, हैं? हाँ। और उ तो है, आजकल के बिटिये देखित है कि बिना दुपट्टे के मार घूमे ही। घूमे हैं। हाँ। हाँ। तो घूंघट के बात ना करो। उ सब तो ठीक है, लेकिन तू बताओ, घूंघट कतने प्रकार के होत है? अरे तो घूंघट दतिया दबाओ, कनवा उठाओ, मथवा मुदाओ, हथिया झुलाओ, चिल झपट्टा, पांच प्रकार के होत है घूंघट। पांच प्रकार के होत है। हाँ। तू तो बताए दिहो सब एक लागिरन। हाँ। लेकिन हमरे समझ में नाहीं आवा कि कई प्रकार के होत है घूंघटी। तो बतावा तो, पांच प्रकार के होत है। अरे एक लागिरन बताए दिहो पांच प्रकार का, अलग अलग बताओ। अलग अलग? हाँ। तो अलग अलग बतावा तो, जैसे दतिया दबाओ, कनवा उठाओ, मथवा मुदाओ और हथिया झुलाओ, चिल झपट्टा। ई तो बतइबे किहो, लेकिन अब कई कई बताओ। मतलब घूंघट कई कई बताई? हाँ, घूंघट कई कई बताओ। तो अंगौछा। अरे, यहाँ ले लेहो, मूड़ उ है, सब बनि गा है, गंजा है। अरे, कौनो बात नहीं है। तो देखो, हाँ। हाँ। ई हुए मथवा मुदाओ। अच्छा, चलो एक होइगा, दोसरका बताओ। दोसरका? ई होए कनवा उठाओ। अच्छा, तो अब तीसरका बताओ, कौन मेर क होत है? और ई हुए दतिया दबाओ। अच्छा। हाँ। तो उ चौथा बताओ, कौन मेर क होत है? चौथा हुए ई वाला। ऐसा कह के कहाँ मेहरुआ चलती है ऐसे? हाँ। देखो ना ये? हाँ, देखा। ऐसे ऐसे कह के चलती। हाँ, हाँ। अब जान लो कि अगर सामने कोई खड़ा हो तो लड़ जाए। लड़ जाए ठहाक दे। तो उ चिल झपट्टवा वाला बताओ। उ चिल झपट्टवा वाला? हाँ। तो देखो ऐसा है भैया कि तनी देर खातिर तू हमार जेठ बन जाओ, ठीक है? हाँ, जेठ तो बनी जावे। बन जइहो। तो जब मेहरुआ भैया ब्याहे गौने में बर्तन मांजत ही, हैं? तो ऐसे साड़ी कान्हे धरे रहत ही। अच्छा। ठीक? तो बर्तन मांजत ही और गाना गावत ही। का गावत ही? बैठो राजा बगले सिखइबै हारमोनिया, बैठो राजा बगले सिखइबै हारमोनिया। सोने के थारी मा जौना बनायो, ऐसे गावत ही भैया। सोने के थारी मा जौना बनायो, जियावै न राजा उठावै लागे कनिया। बैठो राजा, ऐसे भैया ओढ़त ही हैं और मुड़वो नाहीं मुंदत है, यहवर से वहिन वहवर चला गा, वहवर से वहिन वहवर चला गा। ई होय चिल झपट्टा। और यहाँ हुए भैया चिल झपट्टा। यह बात, जेठ आए जाए तो कुल तन उघर जाए, ओढ़ ले। हाँ, बतावा नहीं कि आगे से खींच, पीछे से खींची, हाँ, अब आगे गवा। आगे पीछे खुलिगा। पीछे खुलिगा, जब पीछे आगे उठाएं तब आगे खुलिगा। हाँ। यह हुए भैया चिल झपट्टा। हाँ भैया, ये घूंघट वाली वीडियो अगर आप लोगन का पसंद आए होए तो लाइक करो और खूब ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। और यही प्रकार का और वीडियो देखे खातिर भैया हमरे चैनल का सब्सक्राइब कर लियो। और घंटी जरूर बजाओ भैया। हाँ भैया, देखते रहिए। हाँ। फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।